सुकुल जी, अबहीं तक तो सब कुछ ठीकै ठाक डंडियान है। अब जब बात यहाँ तक पहुँच गए बाय, तब दिन तिथि मुकर्रर होए के पहिले कुछ बात हम एकदम क्लियर कइ दीन चाहित है। जौने बियाहे के बाद तोहरे सब ई ना कह पाओ कि हम बताएन नाई रहा पहिले, है कि नाई? हाँ, ई बात तोहार बिल्कुल जायज है पांड़े बाबू, पहिले क्लियर होइ जाब बहुत जरूरी रहत है। बताओ, का कहे चाहत हो, यही लागे बताइ दियो। अरे, कौनो यस तस बात नाई बाय सुकुल जी, यही अपने बिटिया के बारे में थोड़ा जानकारी तुहें देबे रहन। जैसे भैया, बिटिया हमार सुबेरे 9:30-10 बजे तक सोवत है, काहे से रात में देर तक जागत है, तब भिनहवा अपन 10-11 बजे तक सोए का वका पूर करत है। वका सबेरे जल्दी जगाई भैया बिल्कुल पसंद नाई है। अगर वका जबरदस्ती जगावे के प्रयास किहौ, कहूँ रिसही पड़ गए, तो भैया जौने हाथे में आवत है, तौने बहाए के मार देत है। यही नाते पहिले सावधान करब जरूरी है। सबेरे देर तक सोई, यमहन कौनो सुधार होए न पाई, काहे से हम 24-25 साल तक सुधार नाई कर पाएन, तो तू अब काउ कइ लेबो? अच्छा, और भैया? अरे, अबहीं बहुत कुछ है, इतना जल्दी आओ ना। अच्छा, हमरे बिटिया का भैया बर्तन भाड़ा धोई बिल्कुल नाई पसंद है, वका अच्छा ही नाई लागत। असल में नहा रखाए है ना बाहिल बाहिल, तब उ नहवा वकर घस जात है बर्तनवा धोवे के चक्कर में। यही नाते उ बर्तन बिल्कुल धोइबे नाई करी, कब्बो नाई धोई। हाँ, जो बर्तन वर्तन धोए धाए के दे देई क्यों, सब्जी तरकारी काट देई, आटा वाटा मल देई, तो खाना बनाए सकत है। वहू में गारंटी नाई है नून वून तेज हुए के, जैसे चाउर वाउर जर जात है वैसे। वका खर्ची कौनो शिकवा शिकायत तो सुनब बिल्कुल पसंद नाई करत। यका पहिले जान लो, काहे से ई बहुत खतरहिल बात है। जब गलती से शिकायत कइ दिहो के परिवार भर, तो भैया वका तू ही जानो, हम वह बीच में परब भर नाई। तीसरी चीज भैया, बिटिया हमार खाए पिए के मामला में बहुत चिक्कन है। यक मेर के खाना दुई जून न खाई, कौनो कर्मे न खाई, चाहे भूखे रहे के पड़े। यही मारे हफ्ता में कम से कम तीन रोज वका बाजारी में लइ जाए के फुलकी, चाट, टिकिया, बतासा, बर्गर, पिज्जा, ई कुल खवावे के पड़ी। वका चाहे तू सुख से खवाओ और चाहे जोर जबरदस्ती के खवाओ, एमहन कौनो गुंजाइश न हो पाई भैया, काहे से बिटिया का अपने हम बड़े प्यार से पालन है। ऐसे नाई इतनी बड़ी होइ गए बात, बड़ा परिश्रम हम किहन है, बहुत तमाम धन खर्च किहन है और जीव से फाजिल वका हम मोहाइत है। यही ले वकरे इच्छा के खिलाफ कौनो काम किहो भर ना तू परिवार भर। अब हाँ, बिटिया हमार मोबाइल के बहुत शौकीन है, बहुत ज्यादा। रील बनाना, रील देखना, फेसबुक पर टाइम व्यतीत करना, लाइक कमेंट शेयर करना और मोबाइल से बतुआना तो बिल्कुल जान लो ओकर हॉबी है। जब फोन मिला लेत है ना, तो 3 घंटा के पहिले फोन धरत नाई, जब तो बैटरी खतम होइ जाए तब फोन काटत है, अब कितौ सामने वाला कचाए के अपने फोन काट दिए। यही लिए वकरे फोन वोन पर तो भैया बिल्कुल कौनो पाबंदी होइन का ना चाही, नाई तो भैया संभाल नाई पैबो, पहिले कह दिया थे तो ना हम। अब सबसे जरूरी चीज भैया, हमार बिटिया फैशन में बहुत तेज है। ब्रांड के नीचे के कौनो सर सामान, कपड़ा लत्ता उ देही डरते नाई है। लोकल फुटपाथ के सामान तो गलती से तू घरे लइके ना आयो, ना जब कहूँ गरुहर सामान लइके चला आयो तो वह बहा के मार दे तो तुहें टाँका वाका लगवावे के पड़ी अपने खोपड़ाई महिया। यही लिए जब भी कौनो सामान का डिमांड करी तो भैया ब्रांड दिया के तब लइके आयो। काहे से यतना उमिर बीत गए हमार, आज तलुक कब्बो लोकल सामान तो वका हम देबे न किहन। हम अपने ना इस्तेमाल करी तब बिटिया कैसे कइ लियाई? अब आखिरी बात, बिटिया हमार पर्दा के बहुत खिलाफ में रहत है। पर्दा वर्दा वका बिल्कुल नाई पसंद है, यही से वका बंदिश में राखे के या पर्दा में राखे के तो प्रयास करबे न किहो। तोहरे घर में जे बूढ़ बुजुर्ग होइहैं, केहू का दिहो समझाए, नाई तो भैया इज्जत आबरू केहू के राखी नाई यक्को धाय उठाए के। जौनी मेर हमरे घरे रहत बाय, वही मेर तोहरे घर में जाए के उ रही। वकरे लिए कौनो नुक्ताचीनी छाँटे के प्रयास न किहो, नाई तो हम तो भैया अपने बिटिया गलती लेबे न करब, सपनो में नाई लेब। जवन कहे तवन क्लियर पहिले कह दिया बाय। यकरे बाद अगर तुहें मंजूर होए, तब आगे बात बढ़ाई, दिन तिथि मुकर्रर करी। अब पांड़े बाबू, ई कुल बात सुनकर हम यक्कै चीज कहे चाहित है कि जैसे जब यह मेर कहे तो अपन बिटियवा तू हमरे घर का करे भेजबे करो। हम आपन बेटउआ ना तोहरे घरा पठाई दियई, यहीं प्रेम से आपन रही खाई उहो, और तोहार बिटिया जस अबहीं रहत बाय, तस बादे में प्रेम से रही, न तुहैं कौनो तकलीफ होई, न हमें कौनो तकलीफ। का कहत हो? ई तो गजब बात बतुआने तू सुकुल जी। जैसे हमरे एक ठो बेटउआ बाय भैया, खाली बिटियावा बिटियावा थोड़ा है कि हम तोहरे लड़कवा का अपने घरा बलाए लियाई। जस है हमरे कुल खानदान में आज तक ई घर जमाई वाला सिस्टम केउ किहिस नाई। अब हम नवा रास्ता नाई खोले चाहित बा सुकुल जी, जवन जस हुवत आए है वही मेर आगे हुई। हमार बिटिया तो भैया तोहरेन घरे जाए के रही, हियाँ रहे वाला कौनो सिस्टम नाई बाय। अब यह मेर कैसे ठिकाई पांड़े बाबू? तोहार बिटिया अपने घरे लइ जाए के मतलब ई है कि हमरे घरा भर जय परानी बाटन, सभै एकर सेवा बर्दाश्त करे, तब भले ई सुख में रहे, नहीं हमें तो नाई लागत कि कौनो मेर में सुख से रही। हाँ भैया, यह बतिया तो हमरे दिमागवा में घूमत बा कि भाई परिवार लावत है केउ आदमी तो अपने सेवा बर्दाश्त खातिर लावत है, यका खातिर नाई लइके आवे कि पूरा घर घरा वही के सेवा में लपटियान रहे। यह मेर बात जची नाई पांड़े जी, जवन कहे तवन साफ। अरे तोहरे कहे के मतलब कि हम अपन बिटिया नौकरानी बनाए तोहरे घरे पठाई? ना, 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 ना। यक्कहि ठू हमरे बिटिया, अउ उहो तोहरे घरे जाए टहल करे, ई तो भैया कौनो मेर में हमें मंजूर नाई है। हम बहुत स्पष्टवादी मनई हन, जवन कुछ बात रहा तवन यहीं साफ है, साफ बताए दिहन है, कुछ लुकवायन छिपायन नाई है। अब एकर यक्कहि कारण है, जौने आगे चल के सभा सोसाइटी के मध्य तू हमें कुछ कह न पाओ। तब अगर मंजूर हुआ तो भैया आगे बात बढ़ावा जाए, और नहीं तो जय राम जी की। आ तू तो यह मेर बतुआत हो पांड़े जी कि जैसे हम अपने लड़कवा के लाठी मार मार के पालन है। हमहू अपने लड़कवा के मोहाइत है, और ओका बहुत प्रेम मोहब्बत से पालन है, पोषन है, पढ़ायन लिखायन है, तक बड़ा किहन है। तब भैया आखिर हमरे लड़कवा का कुछ ख्याल करबो कि कुल तोहार जबरदस्तिया चली? अब ओका कुल तू चाहे जस किहा हुआ सुकुल जी, वसे हमें कौनो मतलब सरोकार नाई बाय। एक बात खाली हम जानित है, तोहार लड़िका चाहे जतना तेज होशियार हुए, अकेले कुछ तिगानी नाई तीर सकतू। वका आपन कुल खानदान चलावे खरती हमरे बिटिया के सहारा लेहिन का परी। अब यही से कुल शर्त तुहैं माने के परी, तबै हम बियाहे का डिट्टो करब, नाई तो भैया हमें बिल्कुल मंजूर नाई है। हम यही लगारे कुछ जवाब दिए के नाई कहित बाय। तू जाओ, अपने घर मा सलाह सूत भिड़ाए लियो, जब पूरे परिवार सहमत होइ जाए तब हमें बताए दिहो, जवन कुछ करे के होई तवन हम कइ डारब। हे मरकाहे, चलो हो, हमें नाई लागत है कि बात सोझाई। कहाँ जाई, अब कहाँ जाई? हे बाबा, तू इज्जत से मुँह बंद किहे बैठा रहो बस। तोहार चली तो हमार जिंदगी बीत जाई सरापा खेवत खेवत। हमें इनके कुल शर्त मंजूर बा, हम इनके बिटिया के बनाए खवाए लियब, जरूरत पड़ी गोड़ मूड़ मीज लियब, जवन जस चाही तस कइ लियब कुल। अब एमहन कौनो बवाल किहौ भर ना बाबा, जस ये कहत हैं तस ओका मानो और बियाह डिट्टो करो, ठीक है? हमरे साथे रहना है, तोहरे साथे थोड़ा रहे के बाय। वाह लियो, जौने चीज के हम जरान रहन, उहै भाई सारे कहिया। तो भैया, जब तुम्हें कौनो तकलीफ नाई है, तो हमें का परी परवाह है? ठीक बा, ठीक बा, तब तू रिसिहा न पड़ो, जस तू चाहत है, तैसे कइ दिया जाए। ठीक बा पांड़े बाबू, तोहार कुल शर्त हमरे लड़का राम का मंजूर बा। तब अब दिन तिथि मुकर्रर करवाओ है, नवंबर वंबर के आसपास राखो, निपटा दीन जाए, जैसा बियाह के उम्र होइन गए बा, तब अब का टारे का फायदा है? हम पहिले से जानत रहन कि तू इनकार नाई होइ पइबो हमरे बतिया कहिया। तब ठीक बा, सुकुल जी पंडित जी का बलाई था। अब बहुत दिन तिथि मुकर्रर करे के बचा बा, बाकी गुणगन्या तब पहिले से बैठ गए रही है। तब बताइब तुहैं हम। न, हमार तब ई कहब रहा कि जैसे बतावे सुनावे वाला सिस्टम रखबे न करो पापा तू। पंडित जी का लियो बुलाए, यहीं जवन कुछ उन्हें दिन तिथि मुकर्रर करे, कोई यही लगारे कइ दिए। और हमें तारीख बताए दिए, जौने वही तारीख का हम इंतजार करी और इंतजामो करी। अब बियाह गौन कौनो छोट मोट चीज तो हुए नाई, बड़ा व्यवस्था करे के पड़त है कुल मा। और कुल हमरन मूड़े माथे बाय, तब यही नाते हमार कहब है कि तू पंडित जी का यही लगारे लियो बुलाए। हाँ, ई बात तोहार हमें बहुत पसंद आए बेटा, ऐसे बात करहिन का चाही। तो एक काम करो, आप लोग भोजन करो पहले, थोड़ा आराम कर लो, तब तक हम पंडित जी का बुलाए ले बा, यही लागे फाइनल होइ जाए, का करे बाद एक रखा जाए।